ससुरे मा सास मलकिनिया, हमार राजा रखई मलिनिया। हथवा में लिहै लपिनिया, हमार राजा रखई मलिनिया। का हो छोटका, अबे तुम चौकई नहीं लगाए भइउ? अब का करी बड़कई जिज्जी, मारी हाथ ठुठुरत ठंडी मइहाँ। ए बड़कई जिज्जी, कलुआ हुनके कपड़ा रहे, सब धोई डारे, ही लग्गी एक्कै जनी अब धोए रही, तो बार बार हम का हाथ लगउबै। आ जाई जा बड़कई जिज्जी, आज हैप्पी न्यू ईयर आए तो चौका उका लगाई ले। ए बड़कई जिज्जी, हमार मस्त तगड़ प्लान बना है। कस प्लान बना बच्ची? प्लान वलान बनाए बाद मइहाँ, पहिले खाना पीना बनाए लियो, आज तोहार नंबर हुआ है खाना बनावे के, जानियो। फिर वही की बात चला जाए अपन जौन है हैप्पी न्यू ईयर मनावा जाए, वहाँ खेते मइहाँ चना क साग वाग तूर लीन जाए आज। जा बड़कई जिज्जी, तुमहू जौं बताउ तो है। अरे चना क साग फाग तो रोजे खावा जात है। आज हैप्पी न्यू ईयर हुआ है, नवा नवा साल हुआ है, नवा साल का पहिला दिन हुआ है। आई तनिक ऊंची सोचा सोचा करा कही कही बड़की जिज्जी। हे छोटका हे, आइ गई दोनों, कहीं झोटनिहाव न कई डारे आज पहिले दिन नए साल मा। का आ मारी ऐंठा तू बरा तू है? आज तोहार नंबर हुआ है खाना बनावे के यार, खाना दाना ना बनी का घर मा? साल का पहिला दिन हुआ है, तनिक नीक नीक बनाए लियो खाना दाना। अच्छा तब तुम आई हमका बतावे कि साल का पहिला दिन हुआ है कि दूसरा दिन हुआ है? उ तो हमहू जानी दा आज नवा साल हुआ है, हैप्पी न्यू ईयर आए। आ तो बनउबै करब, मारी आई बत कही करे। नानी बने आई, नानी, अबहिन चौका बासन नहीं होइगा, खाना इनका पहिले चाही। लरिका नहीं उठे, अबहिन लरिकन के भूख नहीं लागी, नहीं मारी भुखाई गई, लीले खाती नहीं आई गई। अबहिन साल का पहिला दिन तोहरे जगाई दिया, अब छोटका बताई दी ना, नहीं तनी जबान संभार के कंट्रोल में बात करा करो, हम तोहार जेठानी आहिन। जा, जा, ये बीत के जेठानी कुकुरी हुआई लागे तो का नहीं, हमार जेठान तो हमार बड़की जिज्जी नहीं आई घर मा। हऊ भले हमसे बड़े पद मा तो का, हम तुमका एठानी जेठानी नहीं मानी थे, ई तनकी जेठानी तो घूरे में परी रहती। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा, कही बीत बोली रही, जबान संभाल के बात नहीं करी तो अबहिन प्रसाद उपाय जाई। हाँ, अबहिन नवा साल जाग जाई, काफी पूरे साल मार खाई हमरे हाथे। हे छोटकी, छोटकी, तो ऐसे के मुँह कर पहिले, काहे खातिर लड़त जातू है? अरे आज साल का पहिले दिन हुआ है, देखो लड़ाई करे में जुटी गई तू पंचे, शरम लिहाज कई लीन करत फारा, हैं? आज अगर तू पंचे मार पीट कई दिहे तो पूरे साल मारे पीट होई दुई जनिन मा। तो ये बड़कई जिज्जी, नाहा करबे मार पीट तबही ना होई। आज अगर उद्घाटन ना करियन तबही ना पूरे साल का मार पीट होबई करी। कौन इनसे हमारी पटत है? ई बता तुम खाना का बनाई? हम आज पूड़ी सब्जी अब्जी खीर वीर बनाए लिहे, तैयार नवा साल हुआ है। तोहार नंबर हुआ है खाना बनावे का, यहाँ तउन कही थे, हमार नंबर हुआ तो हम खुदे बनाए लेई थे। खाना ही ना बनी आज, आउ बताओ, आज कुछ प्लान दूसरा ही हमारा है। तो खाना ना बनी तो खाना कैसे खाई सब जने घरे भरी? हे बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी। हाँ, हाँ, बताइए छोटकी, का बात है? हे बड़कई जिज्जी, हम का कही तरह ना कि जौन है कि आज नवा साल हुआ है, पहिल दिन हुआ है, खाना पीना ना बनावा जाए। आज ना सबके घरे देखो, सबका होटल पे जात अपने अपने मनसवन का लइके। हमहू पंचे न चली बाहर हैप्पी न्यू ईयर मनाई चली। वैसे छोटकी तोहर आइडिया तो बढ़िया कमाल का है, है ना मंझली जिज्जी? कमाल का है ना हमार आइडिया? देखे तो बहिनी, अबे तक का हमका कुकुरी कहत रही, अब मंझली जिज्जी बतावत है, कितने प्यार प्रेम से बोलत है। नहीं, नहीं, सही ध्यान देवा है छोटकी, आइडिया एकदम बहुत मस्त है। हमहू कही पिंकीवा का बाप से, आ तोहू कहा कलुआ का बाप से, आ बड़की जिज्जी, सब जने अपने अपने मनसवन का लइके चली होटले पा। बड़की जिज्जी, अरे मुँह तनी का बंद कइ लिया, नहीं माछी वाछी घुस जाई। तो बता हमार पंचन का प्लान कसा का लाग? ए बहिनी, प्लान वलान तो तोहार पंचन का सब ठीक लागत है, हैं? लेकिन आज साल का पहिलवा दिन हुआ है, अब कहूँ जब घर मा बवाल होई गवा, काहे कि सासू अम्मा चाहती हैं कि भाई चाहिए कि खाना पीना बने, सब कुछ घर मा बने, हैं? आ जौन है कि हम पंचन का प्लान होटले पर का रही, तो उनका का नीक लागी साल के पहिलवा दिन सब जने गायब होई जाओ, हैं? आ खाना पीना ना बने, घर मा चूल्हा ना बरे, यह तो नहीं नीक लागत है। अरे बड़कई जिज्जी, उनके टेंशन ना लिया, अपने अपने मनसवन का पटाओ, निखरी चली। हाँ, बढ़िया घूमे, घूमा जाई हुआँ, अपन मेला वेला है, मेला देखा जाई, आ हुआँ खावा पिया जाई होटले पर, यहाँ पूरा दिन एंजॉय करा जाई, हैप्पी न्यू ईयर मनावा जाई। ए बड़कई जिज्जी, प्लान बहुत अच्छा, तुमहू बड़कउसी कहो। अब पहिले चली बूढ़ा से बताई दई चले। चलो बहिनी, हमरे तो डेर लागत है। अब हरदई जौन है नवा नवा साल में यहाँ पहिला दिन घर में खीर बनत है, पूड़ी बनत है, कचौड़ी बनती है, बरा फरा सब बनत है, माठक फुला ये सब चीज बनत है, त्योहार कितना मनावा जात है। आ सब न बनी घर में, चूल्हा न बरी, सबेरन से चले जावत जइहो सब जने, तब केस लागी सासू अम्मा का, नीक थोड़े लागी। त ये बड़की जिज्जी, उनका कब काहे में नीक ही लागत है भला। चलो तुम दुनिया भर के टेंशन न लियो, कपड़ा धोए बाद में, पहिले चली बताई दे चले, फिर अपन फटाफट काम निपाट के चला चला जाए तैयार होई के सब जने। चलो बहिनी, जब कहतू है तब। हाँ अम्मा, नवा साल मुबारक हुए। तोहू का बिटिया मुबारक हुए। और बढ़िया चंपा चमेलिया होरी। ए अम्मा, बढ़िया कहाँ, कही तरहन कि नवा साल हुवईं मनावइ चली आइत नैहरे मइहाँ। अउ का है ना, तीन तीन ठई भौजाई हैं, बनइहैं खवइहैं नीक नीक। अब हियाँ अम्मा जनतुए हमरे हियाँ बड़ी प्राब्लम है, पैसा कौड़िन का दिक्कत है। अब कुछ सर सामान तो नहीं लाए हैं, तो चली आइत अपन हुवईं सब चीज बनी घर मा, अपन खाइत पीत आई। अरे तो चंपा चमेलिया बिटिया होरी, के मना करे तुमका पंचन का? आओ ना। अरे तोहार घर आए, मइका आए, हर त्योहारे अउतू है, आए तो नवा साल मनावे का चाही। चली आ लरिकवन का लइके खवाए पियाए लइ जाए आए। अम्मा ज्यादा दिन हम रुकबई ना, बस दो चार छह दिन रुकबई। हम का ना हगनवा पदनवा उनके पढ़ाई है, स्कूल खुल जइहैं तो हर्जा ना हुवइ। अच्छा अच्छा ठीक है बहिनी होरी, हाँ, बिटिया होरी, जब तोहार मन करे तो लौटी जाए। आओ चली आ नवा साल मनावा हमरे घर मा, हमारे साथे महतारी बिटिया रहिहैं, हमार तोहरा जू खुश होइ जाई। ठीक है अम्मा, फिर तैयारी बनाइत है अम्मा री। अब चंपिया कइहाँ कहि दई कि तैयार होइ जाए, वहू घरे बताए आई। हाँ हाँ, चली आ दुनो बहिनी वा। का करी बहिनी होरी, आ जौने त्योहार मा, काहे मइहाँ ई बीत के, आई, ना बिटिया रहे त महतारिन का जू बिटियन के ऊपर धरा रहत बहिनी होरी। अपन अइहैं, अपन बनइहैं, खवइहैं, अपन हमार पतोहैं, अतनी के हमारा जू खुश होइ जात बिटियन का देख के। का करी, हमरे बिटियन के ससुरे मइहाँ थोड़ा बहुत दिक्कत तकलीफ त रहतै खाए पिए का। आ हमरे घरे कौनो दिक्कत ही नहीं, तीन तीन बेटवा हैं, दू दी कमाए के आए हैं बम्बई से, पैसा कौड़िन का दिक्कत नहीं, सर सामान मंगवाए दिया, बनवइहैं, खवइहैं, पतोहै बनाए खवाए दिया है सब। हमार नाती नतकुर सब खाए पी लिया है। बुलाए लई तीनी पतवाहन कइहाँ, कहि दई सब्जी, पूड़ी, खीर, छोला, अपन दाल वाल फुलाई के अपन संझा तक का बरा बनाए लिया, माठा वाठा में डार दिया। हाँ, ई ना बतउबे कि हमार बिटिया होरी अउती, नाती नतकुर, नहीं ससुरी बनउबो न करिहैं। दिमाग से काम लिए के परी, नहीं ससुरी बनउबे न करिहैं कुछु। ई बड़ी चालाक चंटी हैं सब। पतोहिया, पतोहिया रे! लिया, बुढ़ंचा बोलाइन हम पंचे, अउतवई रहे ना। आइ गई तीनी जनी? हाँ, आइ गए बूढ़ा, बताओ। ए बूढ़ा, हम तोहरे लगे अउतई रहे ना। देख लिहा बहिनी होरी, सहूर तो छोटकी मंझली हुनके हइये नहीं ना। अब देखा, आज नवा साल हुआ है, पहिला दिन हुआ है, ई नहीं कि पैर वैर छू के आशीर्वाद लइ लिए, बूढ़ा बूढ़ा लगाए। सासू अम्मा तो इनके जबानन से ससुरिन से निखरतई नहीं, एक बड़की का छोड़ी, एक बड़की नि पाँव छुई ली सबेरे उठ के, वही के अंदर है संस्कार। हे बुढ़ंचा, का वैसी के मुँह करे बतलातू है? अब हमारी पंचन की बात सुनो। हाँ, हाँ, बोलो, पहिले हमारी बात सुन लिया तो फिर बोलो, जाहे खातिर हम बोलावा है। ए बुढ़ंचा, हमहू पंचे तुमसे बातें करैया अवैया रहे ना, पहिले हमारी बात सुन लिया तो अपनी बात बताओ। अरे दादा, दादा, हमार तो हिम्मत ही नहीं जौन बात कहा आई। अरे सुन लिया, पहिले हमारी बात तो सुन लिया, फिर बताओ। अरे बूढ़ा, पहिले बात तो सुन लिया, रोजे तो तुहार सुनी था, आज हप्पू नूर हुआ है, नवा साल हुआ है, पतोहनन के कबो कबो सुन लीन करो। का पतवाहन का सुनी, रोजे तो सुनी था, अब सुना हमारी बात। चलो अच्छा, बूढ़े के सुनावे दिया पहिले। हाँ, तो हम या कहित रहे ना, बड़की रे। हाँ सासू अम्मा, हम पाछे खड़ी हन, सुनी था, तुम बतावत जाओ। तनिक दाल वाल फुलाई दिया जाए, माठा के फुलाई बरा बनाए लिया संझा का, पूड़ी बनाए लिया बहिन, सब्जी बनाए लिया, खीर बनाए लिया, छोला वाला बनाए लिया। हाँ, अबहिन फुलाई दिया, छोला संझा के बनाए लिया, आ कचौड़ी बनाए लिया आलू की। ठीक है, इतना कुल आइटम आइटम बनाए लिया। लियो, होई गवा प्लान पूरा खराब। देख लिहा, बूढ़ा का देख लियो, कतने आइटम गिनवाई दी, जैसे लागत यहाँ होटल खुली, होटल। तो जऊ बात कहा आई रहे, कहतुए नहीं कि हम पंचे जाई जाए घूमे अपने अपने मनसवन के साथे, अब बाहर खाए पी के होटलबाजी करके अउबे। बोलो ना, न बोली है तो आज तुहार नंबर हुआ है खाना बनावे का। बनाओ घर भरन के अपने कुल आइटम खवाओ। का जनी बहिनी होरी, देखा कौन खाना फूसी लगाए छोटकी मंझली होरी। हमका पता रही कि जहाँ आइटम साइटम गिनाई दियाबे, जहाँ इनके ससुरिन के काना फूसी लाग जाई। ई तो चाहती हैं कि खाली सब्जी, रोटी, दाल, भात बनाए के उसे के धर दिए। का भवा री? तो चलो बुढ़ंचा, तुम अपनी बात बताए भई, तुहार तो हम पंचे सुन ली ना, अब हमारी बात सुनो। हाँ, हाँ, बता, तो का कहवा रही, बता। हे बुढ़ंचा, हम पंचे जाए रहन बाहर, अपन मेला लाग हवे नवा साल कइहाँ, अपने अपने मनसवन के साथे जाब, आ हुआं होटले पर से खाए पी के अउबे, आज घर मा चूल्हा ना बारी। को कहि दीस रे कि चूल्हा ना बारी, हैं? कैसे पूछ के ई प्लान बनाए लिहा तुम पंचे? आज नवा नवा साल हुआ है, पहिला दिन हुआ है, घर मा चूल्हा ही ना बारी, कैसे सोच लिए बड़की? ए बड़की, तो ऐसी आ पहिले आँखिन के सामने हमरे। अरे सासू अम्मा, हम नहीं जानित कुछ। ये छोटका मंझिला होरी प्लान बनाए हैं। हे बूढ़ा, दम हुआ तो हमसे बात करा, बड़की जिज्जी से ना बात करा। उनका प्लान ना है, प्लान हमारा ही आए। साल के 12 मास तक घर मा चूल्हा बरत है, एक दिन ना बरी तो कौ मारी मोटाई ना जाई। और रहि गई तोहारी वाली बात, तो अपन खिचड़ी विचड़ी डाल के खाई लिहा। वाह, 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 गजबै तमाशा हमरे घर मा होई रहा। बतावा भला, आज साल का पहिला दिन आए, आज, आए, नवा साल मनई घर मा बैठ के मनाई, आए, खाई पी बनाई, ऊपर से बताओ खिचड़ी बनाई लिया वहाँ बूढ़ा, आ ई सब जनी तीनी जनी जइहाँ होटलबाजी करे। कहाँ गए हमरे बेटवन का तीनन का बोलाओ, देखी तो उनके तो राय हम जानी भला। हे बहिनी, अगर ई तीनों चली गई होटलबाजी करे, त ई जौनी हमारी पलटनी आवत है बिटिवन के आठ आठ ठे लरिकवा होरी, गनवा पदनवा चंपा चमेलिया होरी, उनका को बनाई खवाई? इनहिन तीनिन का भरोसे त हम उनका बोलाए लीना। का ऐसी कहिहैं, जौन कहे को ऐसी कहा मुँह करिके। कहूँ नहीं जाए होटल फोटल बाजी वाजी करे, ठीक है ना? अपने अपने घर मा बैठा, बना खवाओ। बला तीनी बेटवन का बला, हमहू तो देखी, को जात तुमका पंचन का लइ ले। अबे पूछे पछवारे नहीं ना, अबे जाबे कलुआ के बाप से कहबे जाई। ए सासू अम्मा, कहा तो भैया हम ना जाई भाई, हियाँ घर मा बनाई खवाई सबका। उ का है ना कि यही सब कहती रही तो हम हामी काई दी भर दीन है। हम अबे बिटिया के बाप से नहीं कहा कि हमका होटल बाजी करवावे लइ जाओ। जौन है कि साल का पहिला दिन हुआ, घर मा चूल्हा न बरी तो यह तो नहीं ठीक है। ए बहिनी होरी, पतोहिया हमार बात का संभाल लइ जाई, बड़की वाली। अगर बड़कई वाली पतोहिया का कहे में ई दोनों आइ गई तो घर मा तो खाना बनबई करी। हमारी बिटिया होरी, चंपा चमेलिया होरी अउती, अपन खइहैं पीहैं सब, फिर मन खुश होइ जाए हमार। जा बड़कई जिज्जी, तुमका अतना पढ़ाए के लायन है, अउर तुम कहत हो कि जौन है कि कहत घर मा बने खाना। इनका चाहे जेतना पढ़ाई दिहा बड़की जिज्जी, वही तना रहिहैं, ई ना बदले वाली। हे बच्ची होरी, छोटकी मंझली, हम तुमका पंचन का थ्वारे कुछ कहित है। अगर तुमका जाए कहीं सासू अम्मा परमिशन दे रही तो तुम मंझलऊ के साथे या तुम छोटकऊ के साथे चली जाओ। हैं? हम तो न जाब भैया, हिये घर मा कुल खाना पीना बनाउब, सासू अम्मा खवाउबे, अउ जइ जइ का खाए खोए खइहैं पीहैं लरिका बच्चा, कहाँ जाए होटल बाजी करे, ई घर मा चूल्हा न बरी साल का पहिलवे दिन, नीक लागत है? देख लिया हमार मोटकी पतोहिया कत्ता समझदार, आ ई नानी उनकी अकल ही नहीं, नहीं जइहैं होटल बाजी करे। केहू का कहूँ का नहीं जाए के बताए दई थे। बड़की जिज्जी, अगर तुम न जइहो तो मंझलऊ छोटकऊ होर न जइहैं। अरे बड़कऊ जाती तो भला मंझलऊ छोटकऊ होर यही बहाने तैयार होइ जाती। अरे तो उनका कहू पकड़े जाते नहीं तुम पंचे। सासू अम्मा से पूछ लियो जाओ। हे बुढ़ंचन, न जइहैं बड़की जिज्जी तो न जइहैं, हम पंचे अपने अपने मनसवन के साथे जाब, मने जाब, बताए दीना। हाँ जाओ, जाओ, देखित कसक चली जात हो, जा। गुस्साइ गई सब। जाई जाई, महू पिंकी के बाप से कहि दिया तैयार होइके लइ चला, हमका घुमा फिरा अउ होटल बाजी करावा। आज हम घर मा न रहब, आज पूरा दिन बाहर हप्पू नूर मा एंजॉय करब। हमहू जाई जाई कलुआ के बाप से कहई, कलुआ के बाप का लइके हमहू चली जाब घूमे। खाए पी के उहे बनावे बड़कई जिज्जी उफर रही। ए दादा, दादा, दोनों के दोनों हमसे गुस्साइ गई। मुदा का करी, साल के पहिलवे दिन घर मा चूल्हा न बरई, आ सासू अम्मा गुस्साइ जाए, इहाँ तो नहीं नीक लागत है। सासू के सेवा तो जरूरी है। हे पतोहिया, उई गई तो गई, खाना वाना बनाए ली जितना कहे ना, आ कुल बढ़ाए बढ़ाए के बनाए लिहिसु। हमारे बेटवा न लइ जइहैं तो कसक चली जइहैं। हमसे आवे पूछे तो बेटवन से मना ना कर दिया बा। अच्छा सासू अम्मा, हम जाई दाल वाल फुलाई दई जाए। हाँ, हाँ, जा, दाल वाल फुलाई दे जाए, आ तनी सैगर सैगर फुलाई लिहिस के वो आ जाए, ठीक है? ठीक है सासू अम्मा। ये कहाँ जनी कहाँ का रहि गए मंझली? अबई तक का बताओ, खाना पीना नहीं, हमारे लगे नाश्ता तक का नहीं अटा। अति समय बम्बई में रहित रहेन त भला हम अपने हाथे बनाए खाए ठोंक लेते रहेन। अब हियाँ गाँव आइ जात, हियाँ 12 बजे तक का खाने नहीं मिलत। आइ गयो। अरे तुमका होश हवास नहीं कि हमारे मनई सब बम्बई से आए हैं, टाइम से खाना पीना बनाए के अपन नाश्ता पानी दई दीने करी। इतनी समय हम रहित रहेन बम्बई में त नाश्ता पानी खाना पीना बनाए चुनाए लेते रहेन। अरे हमरे स्वामी, हमरे सैया जी काहे नाराज हुआ था? हैं? खाना पीना आज बनबे न करी घर मा। खाना ना बनी? काहे का खाना ना बनी भाई? आज साल का पहिला दिन आए, हैप्पी न्यू ईयर आए, आज खाना ही ना बनी? ए हमार सैया, आज प्लान हमार पंचन के बाहर होटल बाजी करे का। आज नवा साल आए, हैप्पी न्यू ईयर आए, तो आज चला हमका पंचन का यहाँ नया साल वाला, नवा नवा साल वाला मेला दिखाओ चले, अहुए होटल से खाना खावा चले। आज घर मा चूल्हा ना बरी। ई को कही दिहिसी, आय, कि होटल बाजी होई? अम्मा कहिसी का एको बार? अम्मा तो नहीं कहिन तोहरी, हमहिन पंचे प्लान बनान, वी तो मिनहा करती हैं। अब आए हो तो चलो खावा पिया चले, कमाए धमाए के लइके आए हो तो घर मा तो रोजे खाई थे। आज नवा साल है, बाहर एंजॉयमेंट करवा चले। को को जाए रहा है? बड़के भैया जाए रहे भौजी के लइके? नहीं, नहीं, बड़का नहीं जाए रहे, खाली छोटकी अपने मनई के लइके चली, हम तुमका लइके चलब। तो जब भैया नहीं जाए रहे तो भूल जाओ, अम्मा मना कर रही तो भूल जा, हमका जाए का हिम्मत नहीं, ठीक है? जा अपन चूल्हा उल्हा बरवाओ, जा अपन खाना पीना बनाओ, हम ना जाबे। अबे कहूँ भैया वैया चलती तीनों जने तो अपन चलित। जैसा भैया का जोरे हम, जहाँ भैया जइहैं हुआँ ई जइहैं, नहीं तो ना जइहैं। हमरे घर के मनसवन कहीं हम का बताई। आज हप्पू नूर हुआ, नवा नवा साल हुआ, पहिला के साल का मूड खराब कर रहे पहिला है दिन। देख, ज्यादा बात कही ना कर, चली जा हमारी आँखिन के लग से। अब लया नाश्ता पानी बनाए के कुछ बताए दई थे। ये घर मा जब से ब्याह धर के आए गए, यही जेल की तरह, कोठरी की तरह कैद होई गए ना बस। ना तो कहूँ आए मिले, ना जाए मिले। बम्बई से लौट लौटी आए हैं, हियाँ नवा साल मनावा मेहरियन के साथे, तब अहिना न जइहें कहूँ घुमावे लइके। तोहरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी कई पूत, सासू जी कई पूत। अब चली जाइए हमारे सामने से, नहीं अब हमसे पाए जाइए रहा पटा। तुम जतने मनई है ना, यही में तो जीतत है, या तो मेहरियन का मारी लिया, कूटी लिया, या तो बुढ़ंचा मारी कूटी लिया, यही में तो तुमका पंचन का जीत ही जात हूँ। हमहू पंचे अपन दिखाई दई ना, अपन यहाँ से तो पता चले। लेकिन हम पंचे तो इतना संस्कारी हन कि मनइन के हाथ नहीं लगाई थे। लियो, अबई काली मारिन कूटिन आई, बड़ी आज संस्कारी बनाई, संस्कारी बनाए वाली हैं तीन जनी। हमार भैया ना जाई तो हम ना जाब कहूँ। अम्मा ऐसन खफा है, जब अम्मा राजीनामा भेजत है तो हम जाई। चला तो कि नहीं हमारे घुमावे लइके चलो, घुमाए के लइके वैसे से खाना पीना खवाए के लाओ। आज हपुनूर हुआ है, आज ना बनी घर मा खाना। तुहार दिमाग तो ठिकाने पर है। जब बड़के भैया नहीं जाए रहे, अम्मा जाए नहीं दे रही, तो हम कैसे चले जाई? हम ना जाबा, बड़के भैया भैया जाती तो हम जाइत। चुप्पे जा, बैठा, खाना पीना बना के नाश्ता लाओ। बतावा भला, भूखन मार दीसी, फोन कर करके बोलाए लीस कि आओ हमरे साथे नवा साल मनावा है, हैप्पी न्यू ईयर मनावा है। अब हियाँ भूखन मार रही मनइन का। हम कही दीना कल्लू के बाप, आज चल दिया, आज चूल्हा ना बारी, खाना पीना तो आज मिली ना, बताए देइत है। और ना जाइयो ना तो आज अपन गाड़ी वाड़ी उठाए के हमहिन पंचे चल दिया। बताए दीना, कम ना समझा मेहरियन कहिया, नहीं तो नवा साल मनावे हमरे साथे चलो, आज मेला वेला देखा, बताए देइत है। जब कमाए के लाए हम मेहरियन का मिलबे न करे कौनो एंजॉयमेंट, तो कौन फायदा तोहरे कमाई में आगी लागे? ये लग से चली जा, नहीं अबहिन तो हमसे पिट पिटाई जइहे बिना मतलब कहिया, अबहिन दू चार ठई जड़ी दियाबे। नहीं आज साल का पहिले दिन, आज पक पकास ना हमरे खोपड़ी पे यहाँ खड़ी होई के। पीट के तो दिखावा तनी हिम्मत है तुहारी, तुम एक मरिहा तो हम चार मारब। अब बताओ, ना जाबे, ना जाब, देखी तो का कर लिया था, जाबे ना करब, लइके जा। तो ठीक है, ना जाइयो ना तो जाइत जाए हमहू, हमहू जाइत जाए, तुहार जौन गाड़ी खड़ी है स्प्लेंडर, वही कहिया स्टार्ट करी तो लइके हम जाइत जाए। ठीक है, बैठो तुम पंचे मनई घर में बैठो, हम मेहरिया एंजॉय करी हैं। हाँ, जा, जा, देखी तो कहाँ का जात है, जा, पैसे ना दिया, जा। पैसा तो हम लाइन लिया, टेंशन न लियो, कहाँ धरे हमका पता। बढ़िया जिद्दीन मेहरिया है, जब अम्मा जाए नहीं दे रही तो जबरियन हम कैसे चले जाई? अबहिन तीन कोने का मुँह अम्मा को बन जाई कि देखब हमार बेटवा हमार कहा नहीं मानत ही, मेहरी का गुलाम बने। बड़की जिज्जी, अगर तुम चल देतू, बड़का वो चल देती ना, तो आज हमहू पंचन का बाहर खाए पिए का मिल जाते, घूमे का मिल जाते। तोहरे कारण हम पंचे नहीं जाए का पाए ना। अरे तो बहिनी, हम का करी, आय? अब का यहाँ नवा साल हुआ है, आज हम चूल्हा न बारी घर में, आय? सब काम शुरुआत खाने पकाने बनाना से हुआ था। आ नवा साल में चूल्हा न बारी, तुम का चाहतू कि साल का 12 मास ऐसे रहा ये घर? हम तो मिनहा नहीं करेन, हम तो खुदे कहन कि जा अपने अपने मनइन का लइके तुम पंचे घूमी आ। मने हमरे ऊपर काहे इल्जाम लगावतू है? ता भी कई के ऊपर लगावे बड़कई जिज्जी इल्जाम? तुम आज जाए के कही देतू ना तो आज नौबती न होते कि हमहू पंचे घर में बैठी। अब बड़कऊ कही देतू तैयार करवा देतू, छोटकऊ मंझिलऊ अपने आप ही तैयार हो जाती। अब बड़कऊ नहीं जाए रहे तो छोटकऊ मंझिलऊ की हिम्मत नहीं पड़ रही। इकई नहीं आई बनावे में उल्टे बघाने में जुटी गई। इनके पीछे अब हमहू पंचे बैठी। बैठक का है? हम तो कही तो वहाँ जौन घर में धारी है वहाँ स्प्लेंडर, वही के स्टार्ट करा, हम तो चला जाए मंझली घूमी आवा जाए। बात तो तुम सही कहे छोटका, ना जइहे घरन के मनसावा लइ ले, त हमहिन पंचे चली अकेले घूम फिर के टहरी वहर के आ, खाए पी के आवा जाए। चल आई बच्ची वरी, तुम पंचे जइहो गाड़ी चलाए के लइके अब। त का बा बड़कई जिज्जी, जब तुम पंचे जाबे न करिहो कहू, घर के मनसावा लई न जइहे तो अपने आप कदम उठावइन का पारी, बहुत होई गवा है। ए नहीं तो नवा साल, नवा साल हुआ ना तो नात की नवा साल हुआ वाला बढ़िया एंजॉयमेंट करब, घूमब फिरब, खाब पियब, मेला देखब। तो हियाँ यही घर में हियाँ उल्टी बघार के जौन है रही जा, चूल्हा बारा फूंका, बस यही काम रही गवा है। चला मंझली जिज्जी, हम तुम चली। चल छोटकी चल। नवा साल त मनाइन के रहब, एंजॉयमेंट करिन के रहब, होटल बाजी करिन के रहब। देखी त करवा का। दादा रे दादा, इनका पंचन के होटल बाजी चढ़ी, बतावा भला। हमरे ऊपर इल्जाम में इल्जाम लगावती। हे अम्मा, का करती भौजाई वालो अगर? खाना बनावन जुटी, नानी होरी जाती रही होटल बाजी करे। हम मिनहा कर दीना, बनाए चुनाए रही खाना। सही करे, हमारी अम्मा कंट्रोल में रखे रहत अपनी पतवाहन का। हे बहिनी होरी, आए गए नवा साल मनावे। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। नवा साल मुबारक होय बहिनी होरी तुमहू सबका। हाँ बहिनी होरी, नैहरे का इहाँ मजा ही दूसर रहत, बना बनावा खाए का मिलत है, रहे का मिलत, न कौनो झंझट, कपड़ा लत्ता धुले धुलाए मिलत ही। हमार बिटिया देखो कितना खुश सा है। हे बहिनी होरी, हमार पंचन के लरिकावा आए हगना पदना और सब दुआरे ख्यालत ही। हम कहा बहिनी होरी नैहरे में खवाई पियाई लाई जाए। अरे अम्मा कही आई है तुहारी पतवा है, कह दिया तुहारी नंद आई है, लरिकावा आए, सब दुआरे ख्यालत ही। अब कह दिया नाश्ता पानी आनी लावे बढ़िया, दिए हैं तो खाई हम पंचे। हाँ हाँ, बनावे चुनाव तीनी जुटी हैं। कहाँ का जातू रे आए? ई गाड़ी वाड़ी लइके निखार के कहाँ का जा रही दुई को दूना? ए बुढ़ंचा, हट जा, नहीं तोहरे न ऊपर चढ़ाए के बहिन निकाल ले जाब। का रे, तू जन के सना के सवार होई गई? हम तो जानी तीन की तीनी वहाँ खाना पीना बनाए रहे भीतरे। दीदी रे, जाना खाए पिए के मिलबे न करी का रे? ई तो बुलेट उलेट लइके जाए रही कहूँ का। हे बुढ़ंचा, हट जाओ, जइका बनावे का बनावे, खवावे तोहरी बिटिया टिटियन का इहाँ। यही खातिर तो हमका पंचन का जाए नहीं देतू। चंपा चमेली बच्ची उनका इहाँ बोलाए बोलाए बैठाए हो जाओ। बुढ़ंचा, बुढ़ंचा का चाल त अब पता चली है। सबेरन बिटिया टिटियन से बात कइली ही, तउन हमका पंचन का इहाँ होटल बाजी नहीं करे जाए देती। अच्छा तो ठीक, हमार बिटिया आए गई तो का होटल बाजी करे जाई है? बना खावा, समझ गई? ना बनाओ खाओ बुढ़ंचा, ना तोहार बेटवा लइके जइहे मेला देखावे, होटल बाजी करावे, तो का हम पंचे जाए नहीं सकी थे? टेंशन ना लिया, स्प्लेंडरवा चलाए लई थे। हे बुढ़ंचा, हमरे बियाहे का दहेज में मिली गैस सिलेंडर, रोक नहीं सकतू हमका, भागो न चढ़ाई देब ऊपरे। देखी तो, देखी तो कैसे, लइ जा, लइ जा, लइ जा हमका चढ़ाई के। अरे अम्मा, ई का है करत बूढ़ बुढ़ापा म तोहूँ जौन कर रही हैं, समनवा खड़ी होइगा बहिन ससुरी, ई जिदी पानी है, हैं, अबहिन ई उड़ाई दिया है तुमका, नहीं भाग आई सी। देख लिए तोहरी बिटिया बड़ी समझदार होई गई, बुढ़ंचा भाग लिया हियाँ से। चलो नानी होरी लटक ली ना, देखे कहाँ का जातू। जाओ, जाओ, चलो, चलो, हमहू चली थे, जाओ। प्लान फ्लॉप, कहाँ कहाँ जाए का प्लान बनाए रहने, बुढ़ंची लटक लई तो यहाँ साथे साथे जाई। जौन तोहरा बहुत पैसा लुकाए छिपाए रखे रहन कि चलो खर्चा करबे नवा साल में, बुढ़ंची जाई तो का खर्चा करबे? ई तो मजे नहीं पतवाहन का घूमे में, सास रही साथे तो पतवाहे कहाँ से घूम पइहैं? चलो नानी होरी, चलो हमहू चली साथे साथे, या तो हमहू का लई चला, या तो जौन है कि हियाँ रुको आ चुप्पे खाना बनवाओ जाए। ए बुढ़ंचा छाड़ दिया, अच्छा छाड़ दिया, मानी गए तुमका, अब जाई जाए हम खाना बनवावे। देखे तो बहिनी होरी, देखे तो कतने अच्छे से हम मनाए ली ना। साथे जाए का ना कही तो बहिनी होरी, लटकी तो ना, तब तक निखर गई होती। हाँ बहिनी होरी, अरे चली जइहैं ससुरी ती घर का काम वाम का, वहाँ बड़की पतोहिया अकेलेन करी लई। अरे छोटकी भगा, भगा, भगा गड़ीवा, अबे बूढ़ा दाँत फाड़े में जुटी, भगा। अरे अम्मा वही निखारी जाती हैं दूनो। पकड़ अम्मा पकड़। अब का पकड़ी लई, 80-90 की स्पीड में भाग गई ससुरी।